ई तो आज जवन हउवे इतना बदरी होइ गवा बाटइ। अबइ 5 बजत आटइ। चली छोटका के जगाई देई, बर्तन सर्तन धोई लेही उठ के, हम जाई उपरिया सुपरिया तोप देई, नहीं त बहुत जड़ात। ए छोटका, छोटका, ए छोटका। का बा दीदी? ए छोटका। का बा दीदी, कितना बजत है? अरे अबे 5 बजत है। अरे दीदी, 5 बजे चोर ओर आई का, कुछ बा का? चोर ना आई बा, बहुत तेज बदरी चढ़ी बाटइ। हम जात हई उपरिया, उपरिया तोप लेब बगिया में, वही पहिया जात हई तोप लेबइ, और उठू सबेरे बर्तन उर्तन धोई ले, सबेर होइ गवा बा। हाँ दीदी, तब साल ओढ़ नहीं तो भाई, हाँ, साल ओढ़ लेबइ हम, नहीं तो भाई बरसे लगी तो जानतू ना, लेदवा छीदर होइ जाए। हाँ, तो जानते ही। तनी टाइम से उठ के अम्मा के चहिया बनाई दो, काहे कि अम्मा के सुबेरे ही दवाई खाई हो जानो। दीदी, हम उठ जाए। हाँ, काहे कि अब हमें ऊपरी से ऊपर और लगावे में बड़ा टाइम हो जाए। हाँ दीदी, साल ओढ़ के जाओ, सुबह उठ के। ठीक बा बहिनी, आराम से उठ जाओ। बतावा जवन हउवे, हम बियाहे का आए, जिंदगी भर चूल्हा प खाना बनवत चली आए। अब हमरे छोटका जब से आइन है, तब से चूल्हा प खाना ही बनई बंद होइ गए। अरे उहइ गैस भरावत, गैस से बने, नहीं चूल्हा प न बने। पता न कैसन कैसन लड़की हइन। अब तो शादी कउतई चाहत हिन, घरे में अलगौझी होइ जाए, न गैस भरा जाए त न खाना बनई, अलगौझी यही समझा जवन हउवे। अब का करी, जितना हमसे होइ सकत है उतना करी। ए, नहीं। का भा अम्मा? चाय मिले? चाय ओय मिले? अरे बाइन तउ छोटका घर है ना। उहे देखा ने, तोहार पता बा न उनका पता बा, कि एक पता नाहीं ने। हमार बेटवा कहे, "माई तोहे कउनो टेंशन न रहे, तोहे दू दू तोहार पतोह बाई ने, तोहे बनाई के खूब खियइहें न पियइहें, चाय देइहें।" या भगवान चला आनी, 10 बज गए, अबे तू सुबह ये बता, चाय तक नाहीं हमें दिहो। अरे अम्मा, अब देखत हौ इतना बदरी भरा, हमके उपरिया सुपरिया तोप दे आई के, सरियाई के, हम तो एहर चली आए, हमके छोटका उठी आपन जवन हउवे चूल्ही बासन कई के आपन चाय साय बनाई देइहैं। अबहिउ नाहीं आइन। चला अम्मा, देखी था हम बनाई देई था, रहे दाई, तब जोड़ब जाड़ब, चला। चला ये, आज हम तो जाए तो अपन बनाई के पी लेते। अरे जा देखा का करत हईन। अरे का करिहन, अब का उनके देखे जाई, उनके ना समझ में आवत है ये, उनके समझ में आवत हो तब ठीक रहत है। ए भगवान, ई मेहरारू जब से घरे में आइब न, तब से हमरे घरे में झगड़ा ही झगड़ा चालू होइ गवा। अब पता न करे काउ चाहत है ई मेहरारू जवन हउ घरे में। दिमाग खराब होइ गवा बाटे। ए घरे चाय पानी ना दे पौतिन, बुढ़ापा हईन। अब इतना भगवान चढ़ा आवत हन, हम सोचे ऊपरी सुपरी तोप दे, कम से कम एक काम निपटा रहा है। अब हम चली घरौ करी, बहरवौ करी। अब भाई नहीं हम बताई थे ना। चली है, हाथ गोड़ धोई ले आपन, और चाय बनाई के पी ले। अब दू दू जने हैं न, इनका सबका समझ में नहीं आवत है। दू दू जने की चाय दे दे, नाश्ता दे, कुछ नहीं। अब हम आपन खुदे बनाई के पी लेबै है। मुँह धोई ले आपन, तब चलिए बनाई ले है। बेटवा कहे, "माई, तोके कउनो टेंशन नाहीं है, तोके कुल चीज हाजिर बा, इहे हाजिर बा।" 8 बज गया, अबहीं तक इहे, अरे, 8 के कम से कम 9-10 बजत होए है, अबहीं तक चाय ना मिला, जाते हम अपन बनाई के पी लेबै है। पता न केतना। ए छोटका, छोटका हो, छोटकी, ए छोटकी, छोटकी रे। ए भगवान, ये तो अत्याचार कइ देन। बतावा, हम घर बरामदा बटोर के गए, घर बरामदा बटोरा बाटइ। अरे मोरी माई रे, बतावा, अबे तक ला जवन हउवे बर्तन नाई धोए हैं। ए तेरी कई, ई मेहरारू, मेहरारू इतनी खराब बा, काउ बताई। अबे अम्मा गइन उहइ हमें चार बात सुनाई के आइन है। अबे बर्तन देखिए त और बरबुताई जइहीं। बतावा, दुनिया घरे चूल्ही बासन होइया, मनई घरे नाश्ता पानी कुल होइया, और हमरे घरे अबे बर्तन नाई मजान बा। रोज रोज धोवत रहे, एक दिन बिन छोड़ के चली गए। बाहर त काम रहा था, इहाँ लकड़ी सोचे उठाई धई दी, भगवान घेरे आवत हन, लेकिन एकरे मेहरारू कुछ समझ में नाई आवत। ई गई कि त गई, कहाँ गई? छते त नाई गई है, या नहीं बताई थे अब हम। ये देखा, ये देखा महारानी की। करे हे, करे हे छोटकी, तोरे कुछ लाज शरम बा कि नाई बा रे? दुनिया घरे जवन हो चूल्ही बासन होइ गया, तू टांग फैलाई सोवती हो। आ? करे हे? उठबे? हे? के हवई? तोहरे रचको सहूर अहुर बा कि नाई बा? एक बुढ़ापा के जवन हउवे चाय देवे, दुई घोट के बदले तू आई यहाँ पसरी हउ टांग फैलाई के। आ? कैसन चाय? जो देख दुनिया के घरे चूल्ही बासन कुल होइ गया, और काहे बर्तन नाहीं मजाना अबइ तक? माज दे हो तू दीदी। हम माज दे होइत, बहरवा बहरवा जाई करा करा, दीदी घर में कई लेई है। न घरे में तोहार दीदे लागत, न बहरे लागत है। अरे दिल्ली शहर के रहे वाली लड़की कहाँ अंदर बहरे लागे दिन। दिल्ली शहर वाली रहे वाली है, अपने बाप महतारी से कह दिया तू बड़कवा बड़कवा घर देख के बियाह ही दिए होतेन। अरे दीदी जा माज ला, मन निरिये पूर्ण ना बाबा। इहे तोहार आदत रहे ना, ठेकान न लागे, न नैहरे में लागे, न ससुरे में लागे। ऐसे काहे बोलत हो दीदी? पढ़ी लिखी आई हो ना, पढ़ी लिखी आई हो, ये दिन देखावे बिना। हे देखा, तू पढ़ी लिखी हो, हमहू है, बोला जिन। का करबे तै, हमार जुबनिया खींच लेबे का? छोटवा रही, इन मत सोचे कि हमें सिखावे के पड़े, न सिखाओ त ऐसन ना। का करबे रे, हे? का करबे, का सिखाउबे तै हमें? दीदी, का सिखाउबे? हाथ ना छोड़े के पड़े, समझ जा। तै का सिखाउबे हमें, बताओ पहिले। काली के लड़किच्ची आइन है आज, त हमें सिखावे आइन है, हम सीखे नाहीं है। पूरा काम कई लेवा करा। तू का करबू, खटिया तोड़बू? एक तो तोहार भतार एको कमात ना। कितना कमाई कमाई देता? इतना, इतना। भतारे के ऊपर जिने जान मार दे से फट से ना दांत अंदर चला जाए तोहार। बोलत ना है दीदी, का कपारे चढ़ जाबू? चल पहले चाय बनाओ, उठ, उठ जल्दी। बनाओ। अब्बे हम घर रउते लेके चलब, यहीं झोंक देब छते पर से ना नुपुर जाबू। मैं अपने भतारे को फोन करके ना चले जा दिल्ली। जो तै चली जो, अब्बे जो, चल निकल घरे में से हमरे, निकल, निकल अब्बे चल, अब्बे चल निकल। माई नहीं ते पसरे पसरे जवन हउए खाना पावत हईन, चाप चाप चरबियान हईन। अब हम रोज जवन हउए कई लेत हाथ छोड़ चली गए। पूरा खाना वाना बनाई दा, हम एक आदमी मार के आवत हई। उठाई जाओ ना, सो। अरे दीदी, सो। चाहिए ना कुल मना नहीं, सो, बनाओ। सो, सो, सो तई, सो, सो, सोई लिहे तब आए। उठ जल्दी चाय बनाओ, चल, चल जल्दी। इहे ईंटवा देखत यहू ना, कुछ नहीं आई, हम बताई देत हई। सबके घरे के नहीं, अपन घर थोड़ो बिगड़े देबे। दीदी, उठ जा, उठ। उठा भाई। सोची थे ना बोली, ना बोली, त एकर का मतलब कपारे चढ़ जाबू? मुड़े चढ़ के टांडव करबू। चल, चल चाय बनाऊ। चल। छोड़ दे, चल, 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 पल, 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 चल, बनाओ। चल, नहीं, झोंक दे, भाई, निपुर जियाबू, बताई देत हई। चल, इस पास तोका झोंक दे। चल, उतर, उतर, चल, चल, जल्दी, जल्दी चला। दीदी, हम कुल कमवा करब, मारा जी। हाँ, सीधे चल, कुल कमवा कर तू ना, करे है, कुल कमवा तो आज करत होते ना, आज जवन ई दिन हमें देखे के पर दिखाई थे ना तोका, समझे? अरे दीदी, सोचे रहे छोटवार देवरान आए घरे में करिहैं, हम बहरे बहरे रहा। छोटवार देवरान आए के हमरे कपारे चढ़ के टांडव करत हैं। अच्छा, ये बताओ दीदी, दिनत रोज देखत हूँ ना। बोलबू, जुबान दोहराबू? अब ये पास हम झोंक दे छोटकी रे, बताई देत है हमार ज्यादा। अच्छा, चला। बुढ़ापा है तो के बताओ, अब है गाँव में नहीं सुनही का कही रे, सबके घरे चूल्ही बासन घरे घरे होई गवा, नाश्ता पानी कुल होई गवा। अब एक बुढ़ापा दुआरे दुआरे घूमत है, चाय पिए भी ना। सबके चूल्हा अलग बा, हमार नाई बा। चल जल्दी, चल, चल, जल्दी चाय बनाओ। अच्छा, चल, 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 चल। चल जल्दी। दीदी, जल्दी चल। अरे मोरी माई। चल चाय बनाओ, चल, चल नीचे। अरे मोरी माई हो, अबहीं बर्तन तक ना मिला, हम चाय का पियब है। अरे ना देते हम कम कम बर्तनों में हम चाहिए बने के पी लेते। अब का बताई अब। दीदी छोड़ दे। दोबारा ना ऐसा ना। अरे कैसे हल्ला होता है? दीदी छोड़ दे। अरे, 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 अरे माई। कैसे रे? कैसे देखा था? कुछ समझ में आवत है? कैसन एका ऐसन ढकेला था उनका? अम्मा, तू ना समझबू, एकदम हेंगर होइ गई बा। सोचत हमें खटिया सोए सोए रोटी मिलता। अब बतावा, ई सोवे समय जाके पसरी है छते पे, देश गुनी दुनिया घरे बर्तन मरी, बतावा बर्तन धरे बा। कहो कि अम्मा ना, हमारे नैहरवा में ना सब 12 बजे तक सोवत हैं। अरे का बताई, तोहार मम्मी पापा कहें कि बिटिया हमार नैहरवा में सोवत है कि ससुराल है, नैहर नाई है। वहाँ चार चार ठे नौकर रहत रहा। तोहार अरे थप्पड़ थप्पड़ मारे लगब ना। ना, जाए, जाए, जाए। तोहार मम्मी पापा कहे रहन कि हमार बिटिया इहे समझे, 5 बजे उठत है, बर्तन माजत है, धोवत है, सफाई करके चाय पानी नाश्ता 6 बजे ले दे देत है। हमार मम्मी पापा ई कह रहन, 5 बजे संझा से सोवत ही, 10 बजे उठत ही। अरे हम बिहवे नहीं अब जुबान जिन चलाओ, जुबान जिन चलाओ, जैसे छते मस्के ना, तब हम खाए फेंक दब, अब तू नैहरवे सीधा जाबू अपने। आई बतावा अम्मा, हम रोज काम कर लेत रहे, सोचे जाए दी, तोहे से कबो बताए ना। हम तोसे रोज छुपावत रहे कि जाए दा, हम बताई ना, बताई ना। रोज डेली हम बर्तन माजित है, घरे में झाड़ू लगाई, बरामदा में झाड़ू लगाई, गैस पोछा मारा, एके हरामी खाली कही के ते चाय बनाई दे, ओकर बकिया हम खाना साना कुल बनाई ले। लेकिन ई मेहरारू अबे तक आज हम चली गए बदरी किया, ऊपरी सुपरी तोप ताप देई ना, लेकिन ये अभी तक बर्तन नहीं धोए। दीदी। हमार मूड खराब भई कि ना? ये तमाम देखत है ना, हमार समय ये खराब बाटे। खटिया पर से गिरा दो, कमरिया में बहुत जोर चोट लग गई बा, हल्दी उल्दी लेते आओ, मार तुरंत बर्तन उठाओ, बर्तन उठाओ, बर्तन उठाओ, तुरंत जो धो, तुरंत उठाओ बर्तन। तू से रात झगड़ा करे के बहिनी, हम खुद आपन, हम माज के धोए के कुल कर लेबे। हम ना पकड़ब, उठा के ले जो बर्तन। इहे तहार सिधाई एका खाए से। आज तू आज, अब तैमान जैसे हमरे हमें रखे रहो ना। तू खाए रहो। अब भाई हम खाना नहीं खाए, काल संझा खाए मा मजा ही रहा। जैसे हम बियाहे करे, हमें चाप चढ़ाई के रखू ये घरे में ना, अगर आज ऐसे रखे हो तो उतई मान ना कि कपारे चढ़ के इतना टांडव ना करती जितना आज करत है। तू का करत रहू? हम तो तोरे भरोसे छोड़े रहे ना। हमरे भरोसे छोड़े रहू। अरे रोज हम कह लेत रहे, हमके बतावा, अबो कह ले, अबो कह ले, आती कथी बर्तन पड़ा, बताओ भाई, दू ठो मेहरारू गाँव का जाई, का कही कि इनके घर दुपहरिया बर्तन मांजात है, दू ठो मेहरारू रह गई। एमन आधा कमी तोहरो बाटे है। जगा फगा, जगा दिए हो तू है। अरे तो हम सोचे पहले जगाए के गए हैं कि दुलहिन उठा, सबेर होइ गई बाबा, बर्तन सर्तन माज धोइ लू। तो दुलहिन यही से नींद मार के गई, खर्राटा ले छते पे लेत रही खर्राटा। हे भैया, अब तो सब झगड़ा जिन करत जे, हम जात है खुदे ही, हम जाब अपन बने के खाई ले, पी ले, कुल काहे बने खाई लेबू, काहे बने खाई लेबू, ये तो हर कम खाओ तो दाब के रखा ना, काहे बने खाई लेबू? जब तोहा के बताए, एक दिन बताए, तोरे कुल सहुरवा होई है, तो तोका काहे नहीं सिखाओ? अरे अम्मा, सिखाए देइत, अब इतना नाई बा कि लड़कियां लाग गइन, बियाह शादी हो गया, घरे में ना कई पावे। इतना बदरी में हमके उपरिये तोप का आवत है। अब बताओ, ई कुल हम बटोर बटार के गए, खाली बर्तन माजे छोड़े दे, बर्तन में धोए दे। अब हाँ, अपन चाहिए सहिए जाई बनई ले। के कहे चाहिए बनवे के, बड़का जवन हो चाहिए बनवे से सोवत है। चिल्ला जिन जा, हम चला तो अब चाय लेके आवत है। मैं जब भाई आप सब जाते ही बरस के आई जाते, अब चाय के से मांग करे, उसे पर से पी सो हम अपन। जा, काहे अरोसे परोसे जाबू? जा तू, हम चाय लेके आवत है 2 मिनट में। ओ गइन माजे, हम तो चाय बने के अब्बे देत है। छी। ई कुल बर्तन देख हमरे उल्टी आवता। मैं सब नजरे में रहत रहे, चार चार ठे नौकर लगल रहत ना घसे बिन। वो ये खुल्ला में। छी, छी। हम ना माजब। हम तो ना माजब। नल से पानी चलाई, तब एम्मे माजी, हम ना माजब। हम चलती वैसे कहते, अपनी दोनों करी एका ढाक दे, दीदी देखबो न करिहे, बच जाब, बर्तन न माजे के पड़े। एक जना के पता नहीं पेट हवई मादार हवई, एक के हचना हचना खात जात हन। इतना दाल बने, लेकिन हमरे भी देखो बचबे नहीं करत। दीदी कहलिए कि खाना बनवे सीखा, कुछ नहीं आवत। अरे हमें नहीं आवत भला, ऐसन करत ताकि सबको, सबको बुझाए कि हमें नहीं आवत। और जब है सास सास को कपारे पटका मारे, चाहे ऊपर पड़ जाए, हम घरे चली जाब मंजूर बा, लेकिन ई कुछ सड़ेला मड़ेला बर्तन ना माजब हम। बहुत अच्छा प्लान याद आई बा। कहाँ जात हो दीदी? जात रहे अम्मा चाय लेके। ई का हवई? चाय है। अच्छा। बर्तनवा बड़े जल्दी माज भऊ छोटका। हाँ, हाँ दीदी, हम बहुत जल्दी माजी थी ना। करे माजे, कैसे लेके आए तई बर्तनवा? माजे है दीदी। अरे तई अबे दोबारा में गया तब से माज के लेके चल हुआ है। हमरे हाथ में जादू बना दीदी। चल अच्छा ठीक बा, साग सब्जी काट, हम आवत है अम्मा। इही रख दे दीदी, वहीं रख देबू। हाँ, रख दे और जा सब्जी उब्जी काट, हम अम्मा के चाय वाय दे के आवत है। ठीक बा। हाँ। काऊ बने? आवत है, बताई थे। ये दवाई खा लेते हैं, ना चाय मिले, नाश्ता मिले। दवाई वाई खा ले अपन। अरे ये माला चाहिए पी ले। ओइसे दवाई छुच्छे पेटे खात हऊ, अब हाँ उलझाड़ दे पेटे में तब। जब दो दो जने हऊ, जब मिलते ना तो का करी है? एक तो डॉक्टर इतना तगड़ा तगड़ा दवाई देते हैं, बतावा तू ऐसे छुच्छे पेटे खाली पेटे खाई जात हऊ। का करी तब? अब तो आप दोनों जने देख ले है, तू जो है ना बेफालतू झगड़ा, कब हम काटत, वो कहीं हम काटत है ये। अरे अम्मा, ऊ नाई तोहई बिन बा, हम है ने, हम तोहई दवाई दूगो टाइम से देब, हम बनाई देब। आज गलती होई गई, ओकरे भरोसे हम न छोड़ के गए, चाहे अबे तोहई मिल गया होत है। कहे तोरे बुखार बा का? हाँ, बुखार तो बटबई किया। का करी, करे तो पड़बे करे। अच्छा, इहे दवाइया हमरो एमे से ले खाई लो, हाँ। केथा खाई? नहीं अम्मा, हम तो दवाइया ना खाब, दवाइया हमरे बाटे, काल गए ना लेके आई मार्केट से। हाँ, हला, चाय पी के दवाई खाई ले। अच्छा। अम्मा बगरी बर्तन माजे, बड़े जल्दी बर्तनवा माज के लेके चली आई है। माजे बनाए। अम्मा सही में हम परेशान, अम्मा एकरे नैहरवा वाले के बोलाए के ना, एका कुछ दिना बिन विदा कइ दे, कह दे भैया के ले जा सहूर गुण सिखावा। अब अम्मा यही था, अब हम घरे करब त खेते में के जाए? तो इहे तो मौत सोच रही है, अब ओका काहे से समझाए बुझाए माने न। अब जाए भौजाई, अब भौजाई आई गई बा, अब जाए भौजाई खातिर थोड़ा सहे सुने ना तो के दिमाग खुल जाए ओकर। कहे तो साग सब्जी काटा, अब देखी काटत ओटत है कि ना। अच्छा अम्मा, चाय पी के तू दवाइया खाई ले और देखी। जा, अच्छा, जा तो। और आपन तू ख्याल रखा करा, काम होता कि नाहीं होता वो हमरे ऊपर छोड़ा करा। तू अब ऐसे कहबू हम जाई चाय बनाई के पी, हमरे रहत बा तू चाय बनाई के पीबू? जा, अच्छा, तो हम पी लेत है। हाँ, पी ले, हम आवत है उनके लगा से। और ई आलू जौन बरधा खात है, मनई खिया बैठा गन, इन्हन के घरे कुछ हटवाई नहीं चला। ससुराल है, बतावा, इतना सड़ा मड़ा आलू हम खाबै? जौन इतना सड़ा मड़ा आलू कुल फेंका जात रहा नदी में, भैंसी के, और यहाँ आइन हमें सबके खियाबै, आवा, खाए एनकर माई, एनकर भौजी, हम तो कुछ ना खाब। हम अपन होटल से बुक करब, खाब, बस हमार पेट भरा जाए और हम अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। खूब खाए है सुने, लेकिन अगर आप कुछ कहे सुन ना तो हृदय खूबिन देबै। का छोटका, आलू वालू छिलाई गवा? अबे ना छिलू का आलू या? करे ते का करत है कब से आई के? करे तई मत कहू। का करबू, का करबे तई करे कह दे रे? का करबे तई, माँ जुबान दोहराऊ? हम सोचा कि छते पर रहू, बोल भी तो जाए, चारू मनई देखा तो तब सही बनी रहे। नहीं का करते तई हमार? घोटवा चाप के निपोर दे। घोटवा चाप देबू तोहरे बोले तमीज से मार। ठीक हो जाबू। अरे मोरी माई है। और करे? भैंसी खाए वाला आलू हमें क्यों? चपबू न त का करबू? तोहर बाप ये लिए धरे हन का गोरा गोरा लबन में खा भी गया। हमार भतार कमात है, हम ऑनलाइन बुक करब, खाब। तोहर भतार कमात ना कि हमरा कुछ हवे, हमरे ये बूढ़ा को कुछ है, उनकर बेटवा है, हमार देवर है, तोहर भतार है। अगर ऑनलाइन से बुक होई तो तीनों जनी खाना बुक होई, यो समझ लो। कहीं तीनों जने, तीनों जने काहे ना होई? अरे राम रे, देखा, काम करे बिना चुप्पी, लड़ाई बिना नागिन भाई, यहाँ डांस लेही। डांस लेबै कर। अबे मार देब हम हीच के, समझ लू। कहाँ गई? ये छिलनिया देखत हौ? अरे मुँह में नकिन रखे से खुजा देबै। ए भगवान, हम तो सोचे रहे घर हमार बन जाए, लेकिन अब घर हमार बिगड़ जाए। प्यार से दीदी कहत है, बर्तन में मुँह, कुछ जौन बर्तन माजे? जौन जुठवा उठवा है, वही बर्तनों में कटोरी रखे, चम्मच डाले, खा लूँ। हमें बर्तन के करे पड़े। अब बहन हम आई। इनका तो हम बताई। अम्मा सही कहा था कि माजे बा, कैसे लेके आई ना, एकरे कुकुरिया के ऊपर कोई भरोसा ना करे। कुकुर रे? बर्तनों माजे है कि नहीं ये? माजे है। कैसे बोलत है रे? जो कैसे बोलत है? ये चप्पल देखत हो ना, हम फाड़ फाड़ लगाए के बताई देत है। मत सोचो कि अगर आप तो बड़की खत भूल सको तो मैं छोटकी खत भूल सकी थे। चिपर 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 मुंह चलावत है। ये शिकायत नहीं है से? कैसे तू नहीं है अपने माई बाप लग रहे हो? हम बर्तन चेक करते तब तुम्हें बतावा। हाँ, वो तो है रे। अरे अम्मा देखा था गुजुर गुजुर हमसे गाला ही फरकत आटे। करे त लड़का है। नैहर से नीक ससुरार मिली हो। के हमें कहा कैसे हम मार देते ना, हमें ये मुँह ऊंचा लगावत है, ये हमरे मुँह ऊंचा लगावत कुछ है। बुद्धि बा, तोरे ध्यान बात ना है कुछ है। इतना बुद्धि है कि लोगों को बांटना पड़ता है। अरे हमार तू माई हो कि हम तोहार माई है? जो समझे। अच्छा तू हमार माई हो। जो समझे। बर्तन चेक करी तब बताई। हे बड़की। चेक करी तब एका हम बताई। सोचनी नहीं है। अरे मोबाइल लेके आ, मोबाइल। हमके सास ससुर भसुर मिली हो। ऐसे तो हथियार मारे। अरे मोरी माई। ए अम्मा। अरे अम्मा कहे रहे, माजे ना ए दीदी। चले गई बा। कुल बर्तन में छूटे धरे। करे, करे, का छुआ देखाता है यार, देखाता वो में धक धक ये खून निकल गा। अरे अम्मा, खून निकला तो खून निकल जाए। तोरे वजह से अम्मा खून निकल गया। अम्मा के बेटवा एक खरोच ना बर्दाश्त करते और तई तई अम्मा खाए नहीं जो। हमार पास चले नहीं, तहार बूढ़ा के घोटा चाटी मार ना। ऐसे से आंसू, ऐसे तो हट। ए अम्मा। बहाई दे। क्या तो है ऐसे? तो चब्बे रे, तो चब्बे, तो चब्बे, ओकर आई धत है, तो चब्बे। अगर अम्मा के ऊपर हाथ उठाए। चब्बे, चब्बे, क्या? बोल, बोल चब्बे। नहीं, ए माँ, ए माँ, मारा पीटे जिन, इज्जत इतना ही बा, इन्हें घरे से निकाल दे, इनके नैहरे फोन कर दे कि अपने बिटिया के लिया कि जा, जब सहूर करता तोहार बहिन बिटिया सीख ले, तबे पहुँचाया। हम नैहरे जाब, लेकिन जितना लेके आ रहे हो, कुल लेके आ। का लेके आ रहे हो? दू दू तीन तीन ठे बेड, तीन तीन सोफा, कुर्सी, बेड, अरे कुल सोना चांदी, चुप। इतना इतना थोका गिने रहो। तो दूसर भतरऊ हेर ले है। हाँ, हेर लेबे ना। पहले देख, पहले अपने बाप से बोला करे, माँ चले दवाई करावे है। देख कितना खून निकलता है। खून निकलत अम्मा के। ए अम्मा। गलती कर दिया और जोर से ढकेले चाहता ताकि हड्डियों बाहर आ जाता है। तब के दबान न कहीं मर जाबू है। अम्मा हो। दूध दांत बाटे ना, कुल निकल जाए बाहर। ए अम्मा। तोरे पाछे। तू जिन बोला, तू अम्मा चली जा। तोरे पाछे हम तू चला, तो पहले मैं घरे से बाहर निकल के बाप को फोन लगा, हम लिए जाए। जा अपन कपड़ा कैसन बाप, बाप? तू जा कपड़ा निकाल, अब कपड़ा पैक कर, निकल हमरे घर से। तुरंत निकल जा, ना खिस्सा ना गया, ना ही तोहरा खिस्सा नहीं है। 3 बिस्सा जमीन ले, अपन कुल सोना चांदी जितना लेकर आए, वो कुल ले, तब जाबे। हाँ, तो तै जो हम पहुँचवाई दे। तै जो निकल हमरे घरे से। ए दीदी, का सोचा थी तू? तोसे बड़ी पढ़ी लिखी हम है, समझू? तबे बड़ी पढ़ी लिखी हो, तबे नाम कमाई लेत हऊ ना। ना इतना थोका गिने रहू। तू सब ऐसन आर घास मुरई, हमार तू सब एक रोआ ना टेढ़ कर सकू, ठीक? अरे मोरी माई, बुढ़ऊ पता न कौने आँखी देखे रहन, एके नगिनिया के बियाह के लई चला आए, तौने कहा, अरे बहुत रहीसे घरे बिटिया आई, जैसे चाहबू वैसे ही रहे। आज हमरे ऊपर हाथ उठाए, बूढ़ा फुट ढकेल देस, बताओ फुट फट गया। ई करे का चाहत है भैया? इज्जत इतना ही बस बोली बाली ना भैया, हम ये घर एक नौकरानी बन गई, बनाई बनाई ओका दे उ खाई। इहे करे ठीक बा। बिहान का बाई जाए, झूठे लगाए दे, माई बाप सपने करे, हमें जेठनिया ससुइया पकड़ धर खूनी न्या। हमारी सब जेल खटे पड़े। ऐसी अच्छा भैया, हम ही अपने माथे कुल ले गई। हम ही झेली, जवन झेले के बा। हम ना जनत निहार जाई, हमार देवरा ना जाए, भगवान। हम त हम हमरे संगे के बुढ़ापा हुई पेरात बाटे। बूढ़ा के ना कुछ दिन के लिए भेज दे, कतौ चली जाए, 4-6-10 दिन के लिए, तबे नहीं हम बताई, हम चली जाए नैहरे, तब देखी माई के बने चपावे जावत है। अब गाँव देश सुनी ना, मजा लेइए। ला, बड़की बहुत निक रही, ला छोटकी लेके आई हैं। और छोटकी के बाय पर नहीं, तब से बूढ़ा हमार गाँव में लगी रहे। हमार छोटकी पता जैसे हमार बड़की रही, वैसे हमार छोटकी आई बा। ला, जा, मरा छोटकी के लेके।